माजत यहाँ घूरत यहाँ ऐसे रंडियो जैसे लागत बा कब हमका देखे ना, ना पहिने बोढ़े बेसे ना देख जात। बतावा ले, अगर केहू हमरे दुआरे चला आवत ओकरे साथे मैं बैठत देख लेत, मारे चार गाँव जाए गाए, हे उनके लगे बैठी रही, जैसे लागत बाटे इनके भतारे कमाई चापत ही, अपना चाप चाप भैंस होत चली जाती हैं, तबहु ना देख पावत हैं रंडिया नाही तो। जा, लखा वैसे आँख फोड़े तहा, वैसे फोड़ा, कि बुढ़िया आ रही ही। बतावा, जाए दिन रही, ताए दिन हमरो काम खाए, अपनो चपावे, तबो ना ओकर पेट भरे आवत रहा। गए होए, अपने बिटियन के बड़ाई करत होए, हम तो के बिटिया हइये ना रहे है, हमहू समय समय बनाए के देई, लेकिन हमार बड़ाई ना करे। जब देखा तब ही रंडी के बड़ाई करे, हमार बिटिया पढ़े जात रही, इतना पैसा ले रहत रही, इतना पैसा, हमार भतार कितना कमाए के पैसा देत होगा, खाली हम जानत ही ना। इन्हन सोचत हन तो दे दी, जितना देवर जी कमाए के पैसा जेठऊ देत हन दे दी, लेकिन हम देत ना, एक मारा मुँह सबके फूले रहत, देब ना, अपने भतारे के 1 रुपया ना देब कमाही। और ऊपर से जन गौना में बुढ़वा आवत है, वो हमका समय समय देत है, ओकर पाई जाई ना, का करबे करे ना, घरौ धइले, मजबूरी आही को जस थोड़ थोड़ ऐठब सबसे ना, लेकिन अगर कभो पता पाई गए उन्हन तो का होए। अरे आगे के सोची, पीछे का सोची, हमहू बहुत पागल ही, जवन न तवन सोचे लागित है, पकड़ाई जाब, धराई जाबे हम। वह दिन लेकिन अबसेकवा आए रहा है, 7000 रुपया हमका दिहिस है, 7000 रखे तो है, 7000 ऊ बाटे, और चारे 5000 रुपया ऊ बाटे, इतने में का होए? हम गटई में के सोचत है, अब की बुढ़ऊ होइए ना, गटई के डिमांड करबे उनसे, कहते गटई में के देबे तबे चुम्मा देब, ना देबे करब। जब देखा तब कलमुही, कलमुही जौने घरे में पता ना कहाँ से हमार जौन हाँ ससुर जी इनका बियह के लेके चला आए ने घरे में। हम तो सोचे ई ना आए देवरो से मजा मारब और जौन हमरे यहाँ उनसे पैसा लेबे करबे, लेकिन ई कलमुही बियह के चली आए, देवरो के लगे बैठाऊ ना देत आए हमका। जान ला बाहरे हैं, लेकिन अब की आए जइहें देवर जी बाहर से कमाई के ना, सबसे पहले उनके कमरा में हमहिन जाबे, देखी ते कैसे जाथिन। देवर जी का समझा दे, कहब कुछ दिन के ताई इनका भेज दे, नैहरे चली जाए। हाँ, नहीं तो जब देखा तब हमरे ऊपर खिसियात रहत ही डाइन, नहीं तो ना कुछ करे का ना धरे का। चार ठी लड़का पैदा कैले हैं, इधर भी भैं करत रहथिन, नाक पोटा बहात रहत हमेशा। का बाटे तू भन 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 करे बाटू? एको काम करतू ना, सारा काम हमहिन करीत है। का करे करी हम? कहिए ताई आए है, तू का करबू? पसर के खाली चपबे करबू एक टाठी। कुल काम हम, पूरा घरे के जिम्मेदारी हमरे ऊपर ही बाटे। हमही सारी जिम्मेदारी हम देखत है, खाना बनावत है, चार छठी लड़िका पैदा भा बाटेन, और ओनहू के देखत है, तोहरो के देखत है, तोहू के देखत है, तोहरे मेहरू भतारा कनी है, और सबके देखत है, खर्चा मैं उठावत बाटी। चार ठी लड़िका हमरे हइये है ना, ली ली लड़ैया भाई, ढनगा दिए टाठी, जा उधर ढनगराए, इधर माखी भिनभिनत रहा है पूरा चारों तरफ। अब हम काम वाम ना करब। कैसे ना करबू काम? हम काम ना करब, अब तू अलगे हो जा हमसे बस। अलगे? My foot होए अलगे, एक पैसा के अलगे ना होबे। तोरे गर्ज के बने खवाबू, तहार लड़किया जौन हा छिछेरवाई ना, पूरा मारत हन माँ बेट सत्यानाश के धई देत हन, ओका ता माई धोवे अइहे। आय, हमही तो धोइत है, बहरवा आवत हन, माई तो बनी है। सहूर तो ना होए, महतारी बाप संस्कार ना देला, पल्ला धइले आई मूड़े पे। ज्यादा अंग्रेजी ना छाटा करा, ठीक बाटे? काहे ना छाटी अंग्रेजी? हमें समझावा ना करा करा, हम पूरा कामो करत रही तो हमें देख के जरतो रहत ही हमेशा। चपटा हो नाही तो। का जनी का देवर जी तोहरे में देखेन जौन तोका बियाह के लइके चला आएन, हम तो होइत ना तोहरे मुँह पे थूकी तक। अरे हम होइत तो तोहरे परछाई ना परी, सती सावित्री बड़की बनत ही। अही तो हइये। चली हैं। अही तो हइये। हमार फोन बाजत बा, हम जात हई फोन बतला, तोरे के ना टाइम नाई ना। जब देखा तब मुँह फुलाए पहुँची रहत ही। हम सोचित ते हमरे आगे ना पड़, लेकिन पता ना कहाँ से हमरे आगे चली आवत है, कलमुही नाही तो। चली गए रंडिया, बहुत अच्छा होइ गया। मारे नहीं, अजीरन करे नहीं, सारा काम हमहिन से करवावत रही हैं, एक का काम कुल करी है ना। हम आवे दे ना, बुढ़ऊ से कह देबे ना, इनका अलगे कह दा, हम काम वाम ना कर पाउब। हम करत करत थक गए बाटी, हाथ गोड़ हमार एकदम जो लुंज होइ जात है, हम कोनो काम वाम ना कर पाउब। आवे दे, हम बता दे। हेलो। हेलो। का हो करेजा, कहाँ बाटू? सुनात ना, ना का तोहका एक दाँव कहे पे? अरे सुनत तो वही। कैसे सुनत हा? खाली करेजा करेजा करत रहते हमेशा। अब का तोहका ना दीन हम? काव ना दे हैं? हाँ? अब पैसा कहे रहे 3000 रुपया कम पावत रहा, भेज दा। आ जब जब जाइत है के आइत है के तब तब तो कल दे के आइत जाइत है के, और तोहका पता ही नहीं ना। हाँ, दूसरे के ताई तोरे लगे होइ जात सब कुछ, लेकिन हमें ताई ना समय रहे ना पैसा, कुछ ना रहे तो। समय तो पूरा है, आज कहाँ रहबू? कहाँ रहब? अपने घरे है और कहाँ रहब? तो आ जाई लेके। चाहे जब आवा, फ्री है, हम तो कहबे करी, तू आवबे ना करत, हमार कौन गलती? नहीं, आज आवत ही जानती है, आज रात भर रहब। रात भे, रात भे रहबा ना, जौन सौतिनिया बाटे हमरे करेठी, देख के और सुलुक जाए, हमरे भतारे लगन लगाए देना, आराम से तू कूटा जाओ, हमहू कूटी जाओ। का करिहे बताऊ ना, केरा कदू रिश्तेदारी कहिन। हाँ, रिश्तेदारी कहिन, जैसे लाग, कौने रिश्तेदार से तहार सकलिया मिलत है, जरा ये बतावा तो। अब ले सकलिए हमरे चली गई, इतनी सुंदर सकल बा, गाँव भरे में मनई नाई ने। हाँ, रिश्तेदारों को के सकल मिले के चाही, तबे त मनई जाने, हाँ, फलाने किहाँ खैन हुए। चला ठीक, हम रखत हई, फिर आवत बे कलमुही। नाही। हाँ, हाँ, आवत बे, रखा, रखा, बरबरा चला, आवत बे। ठीक बा बे, आई थी की। के मारा फोन ना रचे बतलाए पाई। मेरे ठंडी इतना तेज लागत बे, का बतउबे करी हम। का रे भौजी, ते के भचर भचर करे? का हम भचर भचर करे? का थैला में हाथ डाले तू निकरा हा? का तोरे में डादी का? का डाले बा? अरे वही थैलिया में। अच्छा, थैलिया में। हम तो कहते अंते समझे। तो गलते समझ ले तू भाभी। ओइसे बोलबे करत हला और डाल दे। ई बतावा, ठंडी में माल ओल बाटी एको कि ना, कैसे बीतत? एको ना ना यार, तू काहे कोनो काम देबू तू? हम का काम देबै? मैं मनसेधू अगर पता पाई जिम के लगे गए है ना, लतियौबो करे। हाँ, हाँ, तू काहे मनसेधू तहार कहाँ बाटे? हम ही मौके बाटी। हाँ, जरूर मौके पात। हम का कही तू मौके पा, का तो ही ना, हम ना जब तक ई ना मिलत ना, तब तक जाई तो इतना। तो हम ये भाभी। मजाक ना करे। तो? कितना होए? ए बहुत, ये देख फूल या थैलिया। नाही फुलावे उलावे के नाय ना, फुलाए देबे ना त खतरा होई जाए फिर। नाही, कौन खतरा न होई, बताऊ ना भैया बस। हाँ, भैया से ना बताओ, तब है बड़ा चोर है, घुरमुसहा बाटा है, वैसे भी उ जानत है ओके आदत तबाओ। खाली जब देखा तब बेड़न के नाय पी ले, पसरा रहे का तो, उ तो जान ला मौके पे हियाँ बा ना, बम्बई में है ना, त अगर हियाँ होत ना, जान ला हमार जिंदगी बर्बाद कर देते। पी पी के कतो उनके घरे पसरा रहे, कतो उनके घरे पसरा रहे, रोज रहना है, रोज रहना है, ओकरे रहने से एकदम उबियाई करे। इतनी कलमुही है, कुकुर डाइन का तो कैसे नागिन हमेशा फनफुनाए लखत रहत हैं, टक्का बाए। अरे भौजी, सब बात छोड़, एक बार चल घर में। घरे में मारब ना गटाई ताऊ तो भंग से कुत्ता कतौ के। आए हाँ, चल भौजी, एक दाँव घरे में पैसा मांगे लगा, निमहुर काटन के निकरे ना जेबी में से एक फूटी कौड़ी, बर जाए आग लागे इनके सबके। एक दाँव चल भौजी कमरा में। भला ले ओदन छोटकी का, ओ रंडी कहिए काम दे, जब देखा तब घूरत रहत है। ओसे मैं ऐसे पहिनब खाब ना देख जाते। एक मिला ऊ बाटे फोन करके परेशान करत। अरे राम, का हो? का बा है? एकदम सट के जिन बैठा रचे। अब का केहू देखत बा हियाँ? अरे तो बा ना। तोहका का पता हमरे घर के मनई कैसे यहाँ? का करिए घर के मनई? तोहका का पता? आओ चला घर में तो बताई फिर। चलते ही। नहीं हियाँ केहू देख ले। देख ना। हाँ देख ले, चला बताई हम। कितना पैसा चाहिए तोहका, लेकिन रात भर हम। पहले चलबे तबे बताई। हियाँ केहू देख ले, परेशानी हो जाए। देखत ही, देखत ही जवन करती है तू। हाँ, हाथ पकड़ के लिया के लेके जात बाटू। का भा? लाओ पानी, लाओ पी। पानी वानी ना, हाँ, देखावा। का देखी? जवन छोट बाटी, छोटका हो नहीं, वह हाथ पकड़ के लिया के लेके जात बाटी, कौन छोटका मोटका छोड़ा, लेके आओ पानी ना, मार बहन एक तमाचा के। ना, चला, देख ले पहले। चल घर में। चला। हाँ, चल। देख, देख, हम घरे में रुकब ना। हाथ के कहत बा रुका, हमहू ना रोके चाहते, काहे से? जान तो जानती है, बड़ी दैवी हो जात है के, और जौन पैसा लेखो ले ले, और जो हमका ये निशान बतावा कि ताकि हम वही समय आइत के घरे ना रहे। अबे साले। कौन चिन्हन बताई? ला पैसा डाला, हम देखत है जुगाड़ लगावत है कौन निशान। एक काम करा, हम तोका टाइम बता देत ही। 11 बज के 5 मिनट पे तू घरे पहुँच जाया। और हाँ, सुना, एका देखत हा, जब ई लगा रहे मोहारक हमरे, तो जान ला हम घरे हई। अगर जब ई हटा रहे, तो जान ला हम घरे में ना हई। ठीक है, इहे देख के आया तू, और टाइम याद करे रहा, 11 बज के 5 मिनट पे आए। ठीक है, समय पे आ जावा करा, ठीक बा? जा, जा, तो ठीक चुम्मा दे दे। अरे हट, जा जल्दी ना, देख ले के फिर बवाल हो जाए, हम जाते हैं, ठीक बा? अरे बाप रे बाप, खेती बारी, खेती बारी सारे के डहडहाई के आवइ परत है। इनके लगे मिलइ बरे, जब मिलइ बरे कहबइ, "आय त हंसम बाई का बताई हम, नस नस में तैसे हम कही पही।" वैसे बहाना त ना मारे कौनो बारे में। वहाँ जाए मांगे 10,000 देहे, आज फिर बोलाए बा, आज जात ही पैसा न देब, आज कुछ न कुछ कइन के इनके साथे आऊ। रोज रोज बोलावत यहाँ, भतार के अपने भेजे यहाँ, हमका ठंडी में जड़वावत यहाँ। का बा रोज रोज तू हमका बोलावत तू ठंडी में, मेरे या तरे, मेरे या तरे डाकत रही थे। तू यार एक्कौ तू मिले वाली बात नहीं कर तू बस वही। आज तू समय पे ना आया है, जानता हमरे घर में अबे सब हैं। एक काम करा, देखा, एका देखा था, हाँ? हाँ। ई चिन्ह तोका बताए देत ही। हाँ। 11 बज के 6 मिनट पे। हाँ। जब देखे ई हियाँ मुहारा के लाग बा, हाँ। तो जान ला हम घरे में हई। हाँ। अगर ई हटा बा, तो जान ला हम घरे में ना हई, ठीक बा? तू चला आया, समय याद बना, 11 बज के 6 मिनट। मिले खातिर तोहरा से 11 बज के 6 मिनट पे अइबई, तू ना भेटइबू त कस के कुटइबू। ना कुटाब यार, तू जा, टेंशन जिन ले, हमरे घर में सब आना, केहू देख ले, बवाल हो जाए। हम जल्दी जात जा। ही, ठीक है, लेकिन अब की बार तोहका हम पूरा गहना गुइठी सब लेके आउब। भुलाया ना। बेफिकिर रहा, 11 बज के 6 मिनट। पैसो लेते आया। तनी लेट फास्ट हो, साथ समझ लू। हाँ, ठीक है, कौनो बात ना, हम एडजस्ट कर लेबे। अरे मोर डार्लिंग, हम तो पक्का आउब। कौनो मिला सुनत तो ना, ना कहे रोज रोज एकरे घरे का जनी कवन आवत हन। जब पता चले तबे तो माँ बुढ़ऊ भियन पैसा लेके अइहें। चली तब तक अपन बेड ओड सजाए ली। रोज रोज पता नहीं केका छिनारी बलावत है। एक आवत है, एक जात है। आज तो टाइमियो बतावत है, आज ओका हटाइन देब, जौने चीज के निशान बनाई बाटी। आवा, आज तोरे सबका बताइत है। अरे, तो टाइम बताए रही कि, लेकिन ये उसका मनवा कहाँ चला गए के? सिंगल तो हइये ना है, कहूँ पिटवाए तो ना। चला, कुकुर सुकुर नोच लाई हुई, चलते ही देखी थे। हे भगवान हो, बड़े अच्छे मौके से आए ही, लेकिन चिन्हान बताए रही 11 बज के 7 मिनट हो, लेट होता ही हमारा हटाए दिहेस का। जात है भीतर, हो सकत लेट होए के कारण ही हटाए दिहे होए, भीतरे जात है। अब मांगे बजाऊं ते आज 11 बज के 18 मिनट तक फोन आए इनका। चला, रोज रोज कहा थे हम, चला तोका देखाई देख, अपने भाइयों को बुलाई ले। हाँ, बुलाई ले। बुलावत है, रुका। भैया हो। चला, हाँ, आओ। चला, देखा जाई थे। भाई, चला आवा। का भाई? अरे अरे भैया, चला। का हो? अरे का के है, के? देख ले। अरे का हो गया? कुछ ना भैया, अरे राती की भाई। देख ले, यही दोनों जने हैं, ठीक है? हाँ। ध्यान से देख ले, हाँ, आँख से, देखा तो ये आँख से बतावा। चेहरा। और एक जने हम कुछ ना करे, हाँ, भैया, मोर कौन भैया रहा है? मोर हाथ जोड़ते। यार भैया, मोर भैया, कार कैसे फंसाऊ यार हम? ए नहीं, दोनों जने हैं जो रोज रोज लेके आवत ही घरे मनी। रहे रे, तोका हम भयो मानत रहे, ते हमसे छोट है, तोहर मुँह आज तक ना देखे ही। और इनके सबके साथे काव करत रहे थे? जाते ही भाई, हाथ जोड़ जाते ही। अरे सारे, कहाँ जाता है? बुढ़ऊ खड़ा रहा ही मौके पे। भैया, हम दवाई दे यार, ये भैया काहे मेरे घर क्यों ना दवाई दे यार, ये मोर भैया। अरे रुका, हम दवाई दिए तई भागा ना। रुका। कहाँ गए रे? निकार घरे में से। निकारे वहीं बाटी, बलावा। अरे बला, एकाए आज मारब, एकाए मूड़ कपार सब फूट फाट गए। ये काम कर दिया। हम एका बहुत नीक जानत रहे, कहाँ गई? कह के निकल जा ना, आज एका मारी डालब हम। हट, बुलाओ ओका ना, आज ओका हम गटई काट के फेंक देब। चला, आज के बाद इनके दुआरे आवत ना जाए, उनके सबसे दोनों पराने रिश्ता खत्म। मारे ना कटा दे, चले भाग, चला। काम इनका हम का बताई, हम बहुत नीक जानत रहे, चल।